का ना दूसरा पार्ट आए गवा है। आप लोग पहले पार्ट पे यहाँ बहुत प्यार दिखाए रहा, अब दूसरे पार्ट पे यहाँ बहुत प्यार दिखाए, ठीक है? जो ना देखे रहा कि मने आदमी ही मेरा देवता है, ओका ई दूसर पार्ट है, ठीक है? शुरू से आखिरी तक पूरा वीडियो देखो और लाइक कर दियो और शेयर कर दियो अपने नाते रिश्तेदार में यहाँ, और कमेंट में बतावा जाए कि वीडियो कैसा लगा, ठीक है? ये का दूसर पार्ट है, ठीक है? अब शुरू से आखिरी तक देखो, मजा खूब आए, ठीक है? चली बहिनी जल्दी जल्दी से कोचिंग करे, अब छुट्टी होएगा है, कोचिंग करे गए ना। हाँ, कोचिंग करे बहुत जरूरी है। अपने बप्पा का सपना हमका पूर करे का है, पूर। हाँ, हमार बप्पा सपना देखे है कि बड़ी होइ जाबे तो पढ़बे लिखबे अच्छा से और बन जाबे कलेक्टर। कलेक्टर बन के ना अपने बप्पा का नाम रोशन करबे, अपने अम्मा का नाम रोशन करबे, अपने परिवार का नाम रोशन करबे और अपने गांव के नाम रोशन करबे। हाँ, जिंदगी में यहाँ बस यह हमार सपना है, हमरे बप्पा का सपना है और ई सपना हम पूर कइके रहबे। हाँ, चाहे जितना मर्जी हमका पढ़े लिखे के होए, ई सपना जरूर पूर कइके जाबे। हाँ। अच्छा, तो इधरिया से जाती ही नहीं है। हाँ, अरे राहों में उनसे मुलाकात हो गई, राहों में उनसे मुलाकात हो गई, जिससे डरते थे वही बात हो गई। ला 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 हो हो। आय, ई हमरे पाछे कहाँ से आइ गवा? ई गुंडा हमका बहुत तंग करत है। हाँ, कब घरे आवत है तंग करत है, अब रास्ता में आके तंग करत है। वही दिन का अपने घरे झापड़ मार दिया ना, तब हमरे पाछे पाछे चला आवा है। चले बहिनी, यहाँ से निकल जाइत है, यहाँ को मनवा ना दिखात है। गन्ना के वही आर पार गन्ना लागा है, बीच में रोड बाटे, को मनवा ना सुन पाई। जाई यहाँ से दौड़ जाइत है। अरे कहाँ चल दिहु जानेमन, डार्लिंग, कहाँ चल दिहु? रुक त जाओ, हमसे तनी भेटाए त लियो। रुक रुक रुक, अरे बाबा रुक। Oh my darling, give me a look. अरे गुस्सा तेरा बल्ला बल्ला, नखरे तेरे उफ उफ उफ। रुक रुक रुक। बताओ ले, ई तो हमरे हाथ धोए के पीछे पड़ गवा है। कहाँ का जाई, कहाँ का जाई? जल्दी भाग ली तो यहाँ से, नहीं तो हमरे साथ कुछ गलत ना कइ दिए। ई गुंडा बहुत हरामी है, हरामी। बहुत दिन से हमरे पीछे आ गए है, आज लागत है हमरे साथ कुछ गलत कइ के रही। हाँ, हम भाग ली तो यहाँ से, नहीं तो कोई मनवा नहीं दिखाई पड़ता है हमरे आगे पीछे कि कोई मिल जाए। हाँ, नहीं तो। अरे जानेमन, कहाँ जा रही हो? अरे तनी भर हमसे भेटाए लेती हूँ, तब जाती हूँ। हैं? वही दिन झापड़ मारी रहा तो बड़ा फास्ट मारी रहा। अब कहाँ जाती हो? एक झापड़ और मार दियो। गांधी जी कहिन नहीं, कोई एक गाले पे यहाँ झापड़ मारे तो दूसर गाल आगे कइ दियो। हलो हमार दूसर गाल, लियो मारो। आज यहाँ कोई देखे वाला ना आए है। वही दिन हमार तो बेइज्जती करी रहा ना झापड़ मार के, आज मारो हमका झापड़। हाँ। हमका तुसे कोई बात नहीं करे का, समझे कि नहीं? और हमार पीछा छोड़ दियो। हाँ, हम तुमसे नफरत करी थे, नफरत। हमरे पीछे ना लागो, बताए दीत है। जाओ यहाँ से, जाओ, जाओ, हमरे पीछे ना लागो। हम कोचिंग करे गए ना, कोचिंग करके आई तो बात है। जाओ, हमरे पीछे ना लागो, छोड़ हमार पीछा। काहे ना हमसे बात करबो? आ? काहे ना बात करबो? हम तुसे इतना मोहब्बत करीत है, लव करीत है, इश्क करीत है, तब तू कहती हो हमसे बात ना करबो? आ? हे जानेमन, ए, हमरे साथे चलबो तो फायदा में रहबो। हाँ, समझी कि नहीं? हमार देखो, पैसा कौड़ी कौनो कमी नहीं बाटे। हमरे बप्पा सरकारी मुलाजिम है, सरकारी मुलाजिम, समझी कि नहीं? ऐश करबो, ऐश। हाँ, गाड़ी मोटर पर घूमबो, ऐश करबो, साइकिल के औकात जवन तोहार है ना, साइकिल तुसे छूट जाई। चलो रहाई दियो, हमका धौंस ना देखाओ आपन पैसा कौड़ी का, समझे कि नहीं? हाँ, पैसा कौड़ी हमका देखावते हैं यहाँ। हाँ, जिस दिन हम कलेक्टर बनबे ना, तोरे घतन लफुआ लफुआ हमरे आगे पीछे घूमिहैं, मैडम जी, मैडम जी कहि के, समझे कि नहीं? बड़े आए हमका सिखावे वाले। हाँ, चुप्पा यहाँ से चला जाता कि नहीं? नहीं तो अब्बे घबराई के हो गई है, चिल्लाई जो तो चिल्लाइबे। हाँ। अरे यार, तू तो पूजा का बताई, तुका हम प्यार से समझाएन, हर चीज कहि के समझाएन, लेकिन तुम नहीं मानती हो। ए पूजा, कौनो बात नहीं, अगर तुमका चिल्लाए के है ना, तो चिल्लाए के देख लियो, आसपास कोई मनइवा नहीं है, के आई तोहरे लगे, के आई बताओ तो? हे चल, चल हमरे साथे पूजा, चल हमरे साथे। हाँ, ई गन्नवा के खेतवा में चल सुहाग रात मनावा जाए। चल, चल हमरे साथे चल। हाँ, पूजा डार्लिंग, चल, चल, बड़ा मजा आई। चल, चल, चल। तै हमका झापड़ मारिस, वह गाल पे, हाँ? अभी तो कहत रहे हो कि गांधी जी कहिन नहीं, एक गाल पर झापड़ पड़े तो दूसर गाल आगे कइ लियो। अब आगे करे तो मार दिहन, अब पता पड़ा, चुप्पा यहाँ से जात हो कि नहीं? हाँ, बड़े आए हमरे आगे पीछे घूमे वाले। अब तोहर डरामा जवन है ना, बहुत देख लिहन। हाँ, अब तोहरे साथे हम जौन करबई ना, वो दुनिया जमाना याद रखी और पूरा गांव भर याद रखी। हाँ, तोहर मुंह काला ना कइ दिहन, तो हमरो नाम बिरजू ना है, समझी कि नहीं? चल, चल गन्ना के खेते में चल, सुहाग रात मनाई, तोहर इज्जत आज खतम कइ दीत है। चल, चल हमरे साथे चल, आ गन्ना के खेते में चल, तोहरे साथे सुहाग रात मनाई, सुहाग रात। छोड़, छोड़, छोड़ हमका, छोड़, छोड़ हमका, छोड़। ए, बचाओ, कोई है? कोई बचाओ हमका, बचाओ। ई दहिजरी पूत हमका लइ जात है, हमारी इज्जत खतरा में है, हमका बचाओ, बचाओ, बचाओ। तहिका कोई ना बचाई, समझी कि नहीं? यहाँ कोई ना दूर दूर तक दिखाई पड़ता है। हाँ, बड़ी आई, हमका बचाओ, हमका बचाओ। हाँ, आज तो तोहरे साथे बिरजू मनइहैं सुहाग रात। ए, हमारी इज्जत खतरे में है, बचाई ले कोई है। अरे सुनो, हमारी इज्जत खतरे में है, बचाओ। सुख से झड़वा नाहीं कोई फिरे दियत है, पता नहीं कौन चिल्लात ही। लाओ देखी तब का होत है बहिरवा। बताओ लिहल, झाड़े फिरत रहन, अब पता नहीं यहाँ का होत बाटे, हैं? सही से धोइबो नहीं करे, उठ के चल दिहन, हैं? नहीं तो झाड़े फिरे के मुश्किल होइ जात है। हाँ, अतना जोरा सा रहन। अरे बाप रे बाप, इधर तो जोर जबरदस्ती होत है। हाँ, जाई बचाई, लड़किया तो बहुत अच्छी दिखाई पड़ती है, गुंडा लाग है एकरे पीछे, लड़की के पीछे। जाई देखी बचाई तो। छोड़ सारे छोड़, छोड़, छोड़ सारे छोड़, छोड़। काहे का तंग करत हवे लड़की के यहाँ? छोड़ सारे छोड़। ई कबाब मा हड्डी कहाँ से आइगा? बताओ लिहल, अतना बढ़िया मौसम बना रहा, सोचेन सुहागरात मनइबे, ये सार पता नहीं कहाँ से आइगा बा। हे सुनो, हे सुनो, हमका बचाई लियो, बचाई लियो, हमरे पीछे लागे है गुंडा, हमारी इज्जत लूटा चाहत है, बचाई लियो, हम कहाँ मुँह देखाइबे दुनिया के यहाँ, बचाई लियो हमका। अरे तू फिकर न करो, हम आइ गएन है ना, तोहरे साथे हम कुछ ना हुए दिया भाई। हाँ, अब हम आइ गएन है, बनवारी हन, बनवारी हमार नाम। ऐसे ऐसे गुंडा के यहाँ हम धूल बहुत चटाए हन। हाँ। तुम्हार बहुत बहुत शुक्रिया, हमार मदद कइ दियो, मदद कइ दियो, गुंडा हमरे पीछे लागे है, बचाई लियो। का रे सारे, मने तू का सोचो, महिला अकेले समझियो? हाँ, अब पीछे चल दियो कुकुरवा निहाइत, हैं? और तू सोचो, कोई नहीं देखत है ऐसी, हैं? हैं? जेकर कोई ना होत है ना, ओकर भगवान होत है, भगवान। अब भगवान हमका भेजी नहीं भगवान। हाँ, ये तो सार हम झड़वा ना फिरे होतेन, तब तुका बतौतेन। हाँ। अरे, ज्यादा हमरे आगे हीरोगिरी ना अपन झाड़ो, समझो कि नहीं? हाँ, बताओ लिहल, हमरे आगे हीरोगिरी झाड़त है। ये हमार और यके पूजा के मैटर है, समझे कि नहीं? और तू बीचे में कहाँ से कबाब के हड्डी बने आए गयो है? चुप्पा यहाँ से निकलो, गेट आउट हो जाए इसी से, हमरे सामने से। हाँ, बड़े आए बड़े हमरे सबके मैटर में यहाँ बोले खरती। हाँ, कबाब मा हड्डी बने गए, कबाब मा हड्डी, अतना बढ़िया सीन चले जात रहा। हीरो तो हम ऐसे हन, हम का करे तोहरे आगे हीरोगिरी झड़बै? चुप्पा हियाँ से निकल जाओ, नहीं तो सार अच्छे से बतैबे तुहका। लातन मुक्का, लातन मुक्का मार के ही ढेर कइ देबै। अच्छा, अतना तोहरे जोर है, तो आ लड़के देख ले। हाँ, केकरे में ज्यादा जोर है, वह आज पूजा का लइके जाई। परा सार, परा, एक लात परा, एक लात और जड़ी तुहका। हाँ, आए हैं लड़की का छेड़त हैं। बहुत जोर से मारिस दादा, अरे दादा, कमरिया टूट गवा। हाँ, जाइत है, यहाँ से निकरित है और एकरे पूजा के घर का जाइत है और बताइत है, एक चक्कर कहूँ लड़की से, लड़का से चलत है, गन्ना के खेत में मिलत है दोनों जने। हाँ, जाइत है, चिट्टा लगाइत है मुखिया जी का लेके साथे अपने। अरे किधर, किधर? रुका रहा सार, रुका रहा, आओ लड़ा हमरे साथे। हाँ, बताओ, हमसे झगड़ा करिहैं, हमरे सामने लड़की का छेड़िहैं सार ये। बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया हमार जान बचावे खरती। हाँ, बहुत बहुत शुक्रिया, नहीं तो न जाने का का हमरे साथे करत ही। हाँ, बहुत बहुत शुक्रिया। अरे, ई तो हमार फर्ज है, देखो, हम तो बस यहाँ आए ना, तब तुम्हार जान बचाए दिहन। अब कौनो बात नहीं, अब तुम चली जाबो घर कहीं, हाँ, कि हम चली छोड़ी आई? हाँ, चलो हमका घरे छोड़ आओ, हमका बहुत डर लागत है, पता नहीं रास्ता में दोबारा ना मिल जाए कि हमसे बदला वदला लिए लागे। चलो हमका घर का छोड़ आओ, चलो। हाँ, चलो, ठीक है, ठीक है, चलो। गजब यार, गजब, बड़ा मस्त ही। हाँ, हमन कहत है, हमरो एके साथ शादी हो जाए तो जिंदगी भर हमार सेटल हो जाए जिंदगी। हाँ। अरे, कुछ कहे तुम का? हाँ, नहीं, नहीं, हम तो कुछ नहीं कहन। मचियाई बैठी है सासू तो बौहर से अरज करई, बौहर से अरज करई हो। अंगने में बैठी गोतनिया निहुरी पौआ लागौ, निहुरी पौआ लागौ हो। काकी, ओ काकी, इधर ताको तनी भर। हाँ, हाँ, बोलो, का बात है? आ तू गुंडा हियाँ काहे से? हैं? हमरे बिटिया का तंग करे आयो है? देखो काकी, ज्यादा भोली भाली ना बनो, बताए दीत है, अपने बिटिया का संभाल नहीं पाती है, हैं? बताओ, गन्ना के खेते में जाती है, मिलती है, हैं? पता नहीं कैसे, पता नहीं कौने गाँव के हैं, हम देखे अपने आँखी से, ये पर मुखिया जी के लाए न है साथे अपने। बताओ, अपने बिटिया का संभाल नहीं पाती है, हैं? ऐसे तुम्हारी बिटिया करी है, गाँव के बिटिया हमरे ऐसे करी, तब कैसे लागी, बताओ तो? ऐसे आज तोहार बिटिया करी है, कल का कोई और बिटिया करी, अपने गाँव के बदनामी होई कि ना होई? ई तू का कहत हो? तोहार दिमाग तो नहीं सटक गवा है? हमरी बिटिया कहूँ गन्ना के खेत में मिली? उ तो कोचिंग का गई, कोचिंग कहीं है। हाँ, और मुखिया जी का काहे लेके आए साथे में यहाँ? का बात है मुखिया जी? हैं? देखो, बात ऐसी है ना, ये हमका बुलाए के लेके आए हैं, कहते कि इनके बिटिया हम गन्ना के खेते में एक मनई के साथे देखेन है और ओका गएन बुलावे खरती और ओका आशिक जौन है हमका मारिस कूटी है। हैं? तो बताओ, अगर तुम्हारी बिटिया ऐसे गन्ना के खेते में मिली है केहू साथे, तो बताओ अपने गाँव के कितना बदनामी होई, हैं? कितना बदनामी होई? हे मुखिया जी, देखा बाबा, जौन ये कहत है ना, हमका तो गलत लागत है। इतना दिन से तो ये हमरे बिटिया का तंग करत है, हैं? अब बताओ, इन्हीं आए हैं पंचायत करे, ऐसा नहीं हो सकत कि हमारी बिटिया कोई आशिक के साथे मिले जाए खेते में। यहाँ हमारी बिटिया इतनी समझदार ही, इतनी पढ़ी लिखी, होशियार ही, हाँ, और कलेक्टर बने के तैयारी करत ही, और ऐसे हो ही नहीं सकत है कोई आशिक ओकरे साथे हुए। अपने आँखी आँखी से हम देख के आएन है, गन्ना के खेते मइहाँ दोनों जने हाथ पर हाथ धइ के निकरिन बहिरे। हाँ, जैसे हम आए, जैसे दोनों जने मुँह बाए गवा कि देख कैसे लीन हमका। हाँ, अभी अपने आँखी से देख के चला आवते हैं ना। ई तो बहुत गलत बात है। बताओ, ऐसे अपने गाँव के बहिन बिटिया खेते में मिली जइहैं तो कितना बदनामी होइ जाए अपने गाँव के। हाँ, हमरा कुछ नाम चलत है मुखिया के, चार गाँव में हमका जानत है कि मने मुखिया जी, मुखिया जी इतना बढ़िया अपने गाँव के संभारे हैं। अगर बिटिया बहिन ऐसे खेते में मिले लागी तो कितना बदनामी होइ जाई, तोहरा बदनामी, हमरा बदनामी, गाँव के बदनामी। हे मुखिया जी, अब चिंता न करो मुखिया जी, अब हमारी बिटिया आवती है ना, तो दूध के दूध, पानी के पानी सब होइ जाई। हाँ, आवे के टाइम होइगा हमरे बिटिया के मुखिया जी, अब चिंता न करो, बस आवे वाली है। हाँ, हाँ, आइ जाए दियो, अब तुम अपने आँखी से देख लेबो, हमका कुछ बतावे जरूरत नहीं बाटे। आय, हमरे घरे मुखिया जी और ई गुंडा हमरे घरे, ई का षड्यंत्र रचत है हमरे घरे आए के? ई का बात है, समझ नहीं आवा हमका तो कुछ। आय, बताओ निहाल। वाह, देखो, आए कि तुम्हारी राज दुलारी बिटिया, देखो, हाथे में हाथ डाल के कवन में दोनों जने खड़ा है। देखो, ये आशिक ना हो तो क्या हुआ है? आय, ये तो सही में ही हमारी बिटिया दूसरे मर्द के साथे हाथ में हाथ डाल के खड़ी बाटे। देखियो, देखियो काकी, देख लियो अपने आँखी से नी। हाँ, अखिया अगर चश्मा से नाहीं दिखाता है ना, तो चश्मा उतार के देख लियो। हाँ, तुम्हारी बिटिया कवन में हाथ में हाथ डाल के खड़ी है, हैं? शर्म लिहाज बेच के खाए गई नहीं, बेच के खाए गई नहीं। हाँ, बताओ लिहाल, पता नहीं कवन मर्द है, ओकरे साथे कवन में चिपक के खड़ी है। जान पड़ता भतार हुए भतार। आय, ई सब काव कहत है, हम भतार हो इनके? इनके सबका दिमाग तो नहीं खराब होइगा, का होइगा इनका सबका? हे अम्मा, ई गुंडा हियाँ कैसे, बताओ तो? अरे मुखिया जी का कहाँ लेके आए हैं? अरे का कहत है, ई हमार भतार हुए? ई सब का बात हुआ थे अम्मा रे? हमका कुछ समझ नहीं आए। हे बिटिया, हम तुसे ई उम्मीद नाहीं रखे रहन। हे बच्चा, तुका हम कौने चीज की कमी नाहीं छोड़न है, कौने चीज की कमी छोड़न है? आय? हर चीज के तुहा लाए लाए दिहन, हर चीज तुम्हारे बप्पा लाए लाए दिहन, कौने चीज की कमी नाहीं छोड़े। लेकिन बच्चा, तू आज हमार सबका नाक ना कटवाए दिहु, कटवाए। आय? चार मनई के सामने हमार कितना बदनामी हुआ है, कितना बदनामी हुआ है। आय? अपने आशिक के साथे आवती घूमती गन्ना खेत में मिलती हूँ कोचिंग के बहाना तू। आय? अरे अम्मा, ये तू का कहत हू? ये हमरे आशिक, तुमका अम्मा गलतफहमी होई गवा है। ए अम्मा, हम तो कोचिंग का गए न है। झूठ ना बोलो, हमका ना सिखाओ चल के। कोचिंग का नहीं गई रहा, गन्ना खेत में अपने आशिक के साथे गुटुर गु, गुटुर गु करत रही हो। अम्मा हो, ये सब झूठ कहत है, गुंडा झूठ कहत है। हाँ, ये बहुत हरामी है अम्मा रे। हम कोचिंग से आवत रहे और हमरे साथे जबरदस्ती करत रहा, कहत रहे, "चलो गन्ना के खेत में है, तोरे साथे सुहाग रात मनइबे।" ए अम्मा, ये हमका मारत रहा, मारे दौरी से। देखो बिटिया, अब तो हमरे सामने कुल सब सामने आई गवा है, हाँ, कि तुम हाथ में हाथ डाल के ये लड़का के साथे आवत रही हो। हे अम्मा, हम अपने बप्पा के कसम खाए के कही थे अम्मा रे, ये हमरे साथे जोर जबरदस्ती करत रहा, हाँ, और गन्ना के खेत में कहत रहा, "चलो सुहाग रात मनावा जाए," तो ये मनवा आए के हमका बचाई सी अम्मा रे, कसम खाए के कही, तुम झूठ ना बोली तो है। हमरी बिटिया कब्बो अपने बप्पा के कसम खाए के झूठ ना बोली। हाँ, हाँ, हे बिटिया, हमका भरोसा होइगा तोहरे बाती पे। हाँ, हे मुखिया जी, हमरे बिटिया कब्बो झूठ नहीं बोल सकत ही। ये गुंडा हमरे बिटिया के पीछे बहुत दिन से पड़ा रहा। हाँ, और ये मौका के फायदा उठाए के हमरे बिटिया के साथे गलत काम करे जात रहा, तो ये आदमी बचाई सी हमरे बिटिया के। हाँ। देखा, वो तो बात चलो सही है तुम्हारा, आय, लेकिन अब का बोलत है, पूरे गाँव में हल्ला होई गवा है। हाँ, अब एक जवन है ना, फैसला करे के पड़ी, या तो अपने बिटिया के शादी ये गुंडा के साथे कराई दियो, या तो अपने बिटिया के शादी वो मनई के साथे कराई दियो, तब भाई फैसला हो पाई। बहुत सही मुखिया जी, बहुत सही, हमरे साथे शादी हो जाए, हम आका जिंदगी भर सुखी रखबे। अम्मा, हमका ये गुंडा के साथे शादी नहीं करे का है, ये बहुत खराब है। हाँ, बिल्कुल नहीं शादी करे का है। बहुत बढ़िया मौका है। हाँ, हम तो एका पसंदो करीत है पूजा कही। हाँ, अब हम ही शादी कर लीत है, मांग में सिंदूर भर के। हे सुनो इधर। हाँ? यो, तोहरे मांग में हम सिंदूर भर दिए ना है। आज के बाद हम तोहार पति, तू हमार पत्नी। हाँ, दुनिया जमाना जो मर्जी बोले, हमका कौनो फर्क नहीं पड़ता है। आज के बाद हम तुम्हार पति, तुम हमार धर्म पत्नी। हाँ, चलो हमारे साथे हमारे घरे। हाँ, लियो, फैसला होई गवा, समझे कि नहीं? अब चल हमारे साथे। हाँ, बड़े आए बोले वाले, आशिक है, आशिक है, अब ओकर पति हुआ, समझे कि नहीं? अरे बाप रे बाप, ये तो हमरे चाल हमरे ऊपर पर गवा दादा। हम तो सोचे ना कि चाल चल के अपने साथे पूजा के साथे शादी कराई लिया भाई, लेकिन ये तो चाल उल्टे पर गवा। हाँ, नहीं तो अब हमारे यहाँ कौन काम है? चलो मुखिया जी चलो, अब फैसला तो होइ न गवा है, अब हमारे यहाँ कवन काम है? मांगे में सिंदूर पर गवा है, पति पत्नी इकट्ठा होइ गए हैं, हम दोनों जने कबाब में हड्डी का बना जाए। चलो मुखिया जी चलो। तू तो वैसे यार हमार टाइम खराब कर दिहो, हैं? नहीं तो इतना जरूरी काम करत रहन, कच्छा नहीं पहने रहन, बलाई लिहो हमका। चलो चलो मुखिया जी, चलो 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 मुखिया जी, यहाँ एक टाइम खराब कर दिहो। ए है, ई तू का कह दिहो? हमरे मांगे सिंदूर भर दिहो, अब शादी होइगा हमार तोहार। ई करे के बहुत जरूरी रहा, नहीं तो गुंडा के साथे तोहार शादी होइ जात, और तुमका मंजूर रहत? बताओ लिहाल, हमरे बिटिया के शादी का इतना सपना देखे रहे और हमरे बिटिया के शादी झट होइ गवा है। हाँ, नहीं तो चलो कौनो बात नहीं, अब जौन है अब जरूरी रहा, नहीं तो हमरे बिटिया के बदनामी होइ जात, हमरा बदनामी हुआ तो इनके बप्पा के बदनामी हुआ। तो हे बच्चा, हे हमरी बिटिया, हे हमरे दामाद जी, अब दोनों जने आपन जौन है सुखी जीवन जियो, ठीक है? और का बोलत है, अभी तुम्हारे बप्पा आवत है, मिल भेटाई लियो तब जाए। है सासू अम्मा, ठीक है। हे सासू अम्मा, हमका आशीर्वाद दियो कि हम सब सुखी रहा जाए, कौनो चीज दिक्कत परेशानी ना आवे। हमरे महतारी तो बचपने में गुजर गई ना है, एक हमरी बड़की अम्मा हिन, वह पाल पोस के हमका बड़ी करे हैं। हाँ। खुश रहा भैया, खुश रहा, फलो फूलो और जिंदगी भर तरक्की करो, हमरे बिटिया का खुश रखो और हमका आशीर्वाद दी, खुश रहो अपन जिंदगी में यहाँ। ये सुनो, अब शादी तो होइगा तुम्हारे साथे, अब तुम्हारे घर के मनई हमका अपनइहैं कि नहीं? अरे पूजा, तुम काहे टेंशन लेते हो? अब तुम हमरे साथे आई हो ना, तुमका टेंशन लिए कौनो जरूरत नहीं बाटे। हमरी बड़की अम्मा तुमका अपनाए लीहैं, हमका पूरा भरोसा है। अब बचपने में हमरी महतारी गुजर गई ना है, तो उन्हीं पाल पोस के हमका बड़ा करी नहीं। हाँ, हमका पूरा भरोसा है कि वे तुमका अपनाए लीहैं। तब ठीक है, और का, बुला अपने बड़की अम्मा के यहाँ, तो मिल लीत है बड़की अम्मा से। अब जिंदगी भर हमरे तोही के साथे तो रहे के है। बड़की अम्मा, ओ बड़की अम्मा, देखो हम आई गए बड़की अम्मा हो। अरे तुम आई गए बेटवा, ई काहे गटई में माला वाला पहने हो? ई तोरे साथे के है? के है बच्चा? के हुए तोरे साथे? बड़की अम्मा, पहले तो हमका सबका आशीर्वाद दियो। ये हमरी मलकिन आए, हम इनसे शादी कै लिहन है। हाँ, अभी जस्ट शादी करते आवते हैं ना। आशीर्वाद दियो? हे बेटवा, तुम तो ड्यूटी पे गए रहा, नौकरी पर अपने दिहाड़ी मजदूरी करे, ई शादी कहाँ से कई के आई गए जुड़ते है? बड़की अम्मा हो, ऐसन है ना, हमका पेट खराब रहा तो गएन गन्ना के खेत में यहाँ, तब इनसे जवन है गुंडा छेड़त रहे, गुंडा छेड़त रहे, हम गुंडा से इनका बचाएन। ओकरे बाद ना, जब इनका हम घरे छोड़े गए ना, तब मुखिया जी आए गए। बहुत लंबी कहानी है। मुखिया जी आए गए, मुखिया जी के बाद वो झूठा इल्जाम लगाए दिन कि हमरे साथ इनके चक्कर चलत है, तो हमका ना इमरजेंसी में यहाँ शादी करे के पड़ गा। हाँ, आज के बाद ये हमरी धर्म पत्नी आए और हम इनके धर्म पति आए। बड़की अम्मा, आज से ये हमरे कमरा में रहिहैं, हमरे जौन बनाई है ना, जौन वहाँ पिछवा, वहाँ रहबे, ठीक है? हाय रे मोरी मैया रे मैया, का रे बेटवा, ई तू काव कई डारे हो? आय, बता, तू का पाल पोस के बड़ा करे नहीं दिन देखावे खरती, कि आज हमका तू ई दिन देखाओ? हे सासू अम्मा, गोड़ छुई थे, हमका आशीर्वाद दे सासू अम्मा। जवन होई गवा, ओके होई गवा। अब जवन आगे बीते के है, ओके बारे सोचो। सासू अम्मा, आशीर्वाद दियो। आशीर्वाद नहीं, तू का हम चप्पल से मरबे। हमरे बेटवा के यहाँ फंसाई लिहू अपने प्यार के जाल में, हैं? हे बड़की अम्मा, ई तू का कहती हो? चप्पल से काहे मरबो? बड़की अम्मा, देखो, तुम हमरी महतारी के समान हो। अब जिंदगी भर पाल पोस के तुम ही बड़ा करियो है, रहे के घर दिहू, खाए के रोटी दिहू और पहिने खातिर कपड़ा दिहू। लेकिन बड़की अम्मा, एकर ई मतलब थोड़ी है, अब हम शादी कइल है ना, तब हमरे मलकिन का तुम चप्पल से काहे मरबो? देख बेटवा, ई जवन शादी वादी के चक्कर है ना, एका छोड़ दे, समझे कि नहीं? अपन शादी जवन है तोहर हम बढ़िया धूमधाम से कराई देबे, बढ़िया लड़की देख के। ये अपने मर्जी से शादी करे है ना, एकरे खातिर हमरे घर में कौनो जगह नहीं बाटे, समझे कि नहीं? आय, तब्बे तो कही कौने चीज का चाहिन होत है बहरवा। बहरवा एक देखन तो ई का हो? मने दियावर जी, के कौने लड़की के ले अपने साथे शादी कई के? ओ सासू अम्मा, सासू अम्मा हो, ई काहे के कचाहिन होत है बहरवा, बताओ तो हमका। देख पतोहिया, अपने मन के हमार निकल गवा। आय बेटवा, एका पाल पोस के ही दिन खरती पाले ना है कि मने आज हमका ना अपने मर्जी से शादी कई के देखावे। आय, हम तो सपना देखे रहे कि चलो कौनो बात नहीं, हमार भतीज हुए और हम शादी वादी बढ़िया जगह कराए देबे, आपन जवन है जिंदगी व्यतीत कई लीहैं, लेकिन अपने मन से, अपनी मर्जी शादी कई लीहैं, अपने बड़की अम्मा से पूछे के कबो सोची नहीं। वाह रे देवर जी वाह, मने आज तू ई दिन देखायो, हाँ? जवने बड़की अम्मा तुमका पाल पोस के बड़ा करीन, ओकरे बिना पूछे अपने मर्जी शादी कई लिहो। हे भौजी, हमका केहू का तंग करे के कौनो इरादा नहीं रहा भौजी। अब का करी भौजी, जब समय ऐसा होइगा रहा तो हमका शादी करे के पड़ा। हाँ दीदी, हमका माफ कर दियो। अब बताओ, अब गुंडा हमरे पीछे पड़ गया रहा, तो ये हमें बचावे के चक्कर में हमार बदनामी न होई, पे हमसे शादी कर लिहिन, एमा इनके कौनो गलती नहीं बाटे। ज्यादा हमका सफाई ना दियो, समझे? हाँ, सफाई हमका देती हैं। चला जाओ, हमरे घर से निकल जाओ, समझे कि नहीं? ये घर में ये तो सबका कौनो जगह नहीं बाटे। हाँ, जौने लड़की के लाए है, वही लड़की के साथे रहो। हाँ, ये घर में कौनो जगह नहीं बाटे, समझी कि नहीं? हे दीदी, ऐसा ना करो दीदी, आप घर से ना निकालो हम सबके, कहाँ जाबे हम सब घर द्वार छोड़ के? आय, हे दीदी, ऐसे ना करो। हाँ, हमरे अतनी छोटी गलती के अतनी बड़ी सजा ना दियो। हाँ, हमरे खरती हमरे आदमी भी बेघर हो जाइए, बेघर। खबरदार, खबरदार, हमरे भैया के कोई घर से निकालिस। हाँ, अगर कोई हमरे भैया का हाथ लगाइस ना, तो ठीक ना खाई, बताई दीता है। हे नंदरानी, ई तू का कहते हो? मने अपने भैया के तरफदारी करते हो? तो भैया के तरफदारी ना करी तो के के तरफदारी करी? आय, बता भौजी, ये हमरे सौतेल भाई है तब का होई गवा? लेकिन भाई तो भाई हुए, और तुम सब हमरे भैया के घर से निकलबो तो हम कैसे खड़ी देखबै? आय, बताओ ली हम, जवन आदमी पैसा कौड़ी कमाए कमाए तुम्हें सबका दियत रहा और यही पैसा से घर द्वार चलता है और यही का तू घर से निकालते हो। बेचारू कबो सुख से कपड़ा नहीं पहन पाए, सुख से खाए नहीं पाए, चटनी रोटी दे दे के इनका जियावत रही और यही का घर से निकालते हो। वाह रे दुनियादारी, आय, जिंदगी भर कमात कमात हमरे भैया मर गए और तोरे सबका खाए खाए के पेट नहीं भरा, चटनी चटनी रोटी खवाए खवाए, चटनी रोटी खवाए खवाए हमरे भैया देखो कितना कमजोर होइ गए हैं, एकदम झुराए गए हैं। अपना सभे मटर पनीर के सब्जी खाओ, मुर्गा खाओ, मछरी खाओ। अच्छा ठीक है बच्ची, ठीक है, जौन तू कहती हू ना, बिल्कुल सही बात कहती हू। हमें अपने गलती के पछतावा है, अपने गलती के पछतावा है। अब हम तुम्हरे भैया के कुछ ना बोलबे फालतू, हमका माफ कइ दे बच्ची, माफ कइ दियो। आय, ये हमरी पतोहिया कैसे बदल गई जुरते? आय, अबहीं तो भगावत रही जुरते, बदल कैसे गए? हमका लागत है कुछ चाल चली। हाँ, हे भैया, हे भैया, तुमका कहूँ जाए जरूरत नहीं बाटे। हाँ, जब तक तुम्हरी छोटी बहन जिंदा ही ना, तुमका देखी देख के हाथ लगावत है, हमरे भैया के घर से निकरिहैं, बताओ ली हाल। हाँ, हे भैया, जाओ भौजी के लेके जाओ, और का बोलत है, आराम करो चल के आपन। हाँ, हमरी कितनी अच्छी भौजी लाए हैं, सुंदर मुंदर गोल मटोल, और अपने भौजी के हम खुशी होके देखियो ना पाएन। हे भौजी, हम तुम्हरी नंद है, नंद। अरे खुश रहा बच्ची, खुश रहा। हाँ, अब का बताई बच्ची, अब हमरे तो पैसा कुछ ना धरे हन, नहीं तो बच्ची तुमका हम दइ देतेन। अगहन में यहाँ पहले चक्कर गोड़ रखेन ना कि नंद के यहाँ देक चाही, लेकिन बच्ची पैसा नहीं धरे हन, अब दइ देबे और का। अरे भौजी, कौनो बात नहीं, हमरी इतनी अच्छी भौजी मिल गई नहीं, एसे ऊपर हमका का चाही? हाँ, कौनो बात नहीं भौजी, जब होई तब दइ दिहु। हाँ, हम कौन सा भागी जाइत है? ठीक है बहिनी, जाइत है, आराम करित है, तब अब आराम करके तब वही लागे खाना पीना बनाए दिहैं, ठीक है? ठीक है भैया, ठीक है। चलो भैया, भौजी तो चले गए दोनों जने, अब हमहू जाइत है, अपन पढ़ाई लिखाई कर लेत है। अरे पतोहिया, ई तू का करियो? मने ओकरे सामने तू झुक कैसे गयो? हमका समझ नहीं आवा कुछ पतोहिया रे। हे सासू अम्मा, अभी तू हमरे चाल का जाने नाहीं है। देखा भगावत रहे ना, तो बच्ची बीच में आइ गइन, अब बच्ची बीच में आइ गइन तो बच्ची घर से भाग जातिन। यही पाए हम रुक गएन कि चलो कौनो बात नहीं। और पैसा कौड़ी भी बीच में सोचन कि देखो, अगर देवर का भगाई देवे घर से तो पैसा कौड़ी जौन है, के दी हमें सबका, घर के खर्चा पानी के चलाई। अब हमरे मनसेधू तो कमात है जौन, वो तो जोड़त बटोरत है, एकरे पैसा से तो घर द्वार चलत रहा। तो यही पाए हम शांत होइ गएन कि देखो ऐसा करबे ना कि जौन मलकिन लाए है अपनी, हमरी देवरान, ओका घर से भगाइबे। हाँ, ओका तंग करबे अच्छे से, ताकि घर छोड़ के अपने भाग जाए। समझी कि नहीं हमरे चाल के यहाँ? वाह रे पतोहिया वाह, हम तो सोची कि हमरी पतोहिया झुक गए, लेकिन पतोहिया आज हम तोहरे चाल का समझ गएन है। हाँ, जैसे ना तो लाठी टूटी और सँपवो मर जाई। हाँ, बहुत बढ़िया षड्यंत्र रची है तुम, बहुत बढ़िया। ए सासू अम्मा, तुम चिंता काहे करते हो? ये भतरा काटो आई हमरे घर में राज करिहैं, इनके घर से निकलवाइबे हम अच्छे से। हाँ, देखो कैसे चुन चुन के बदला लीत है, चुन चुन के। जब तंग करे शुरू करबे ना, तो अपने छोड़ के भगिहैं। हाँ, कहिहैं हमें रहे हियाँ नाहीं मन कहत है, अपने घर द्वार छोड़ के भगिहैं। ओकरे बाद तुम देवर के शादी कहूँ अंते कराई दिहो, अरे पैसा कौड़ी जौन कमइहैं धमइहैं सब घरे रखियो, ठीक कहित है कि नहीं? बहुत सही पतोहिया, बहुत सही। हाँ, एकदम तू हमरे लक्ष्य कदम पर चलत हो पतोहिया, एकदम हमरे लक्ष्य कदम पर चलत हो। जौन हम सोचे रहे ना, वही तुम सोचत हो। आज हमें ना अपने सासू अम्मा पर पूरा गर्व है, पूरा गर्व कि हाँ, कि हमरी पतोहिया इतनी समझदार ही, हमरे लक्ष्य कदम पर चलत ही। बनवारी की शादी हुए के एक हफ्ते के बाद। ए पतोहिया, मने एक हफ्ता तो बीत गवा शादी के हमरे बनवारी के, अब का करा जाए कि मने घर द्वार छोड़ के भाग जाए? आय, बताओ तो हमका। अरे हाँ, समझा नहीं कुछ हम तोहार चाल के यहाँ, कौन चाल चले जाती हो? देखो सासू अम्मा, हम बताई जवन तू करे हो, ठीक है? आज एक हफ्ता बीत है ना, अब एक हफ्ता में यहाँ आज ये खाना बनावे शुरू करे जाते हैं, ठीक है? और जैसे खाना लेके आवे और जुरते चीखियो और कहि दिहु नून कम है, और तेल इतना भरे हो, मसाला इतना भरे हो, मिर्चा इतना भरे हो, इतना कमी निकाल दिहु कि अपने आप शर्म से डूब जाए। हाँ, ओकरे बाद हम बोलबे कि मने खाना बनावे तुमका ढंग नहीं बाटे, महतारी बाप तोहर का सिखाइन ना, हैं? जौन हियाँ आयो है, बैठ गई शादी कई कई, हैं? पता कुछ काम तुहा आवत है कि नहीं आवत है, तो अपने आप ना शर्म से चकनाचूर होइ जइहैं। हाँ, समझी कि नहीं? ठीक है पतोहिया, ठीक है। जौन तू कहियो ना, समझ गए। अरे बाप रे बाप, आज बहुत दिन के बाद हम खाना बनाएन ना, तब का बोलत है, बहुत देर होइ गवा। खाना तो हमका सही से बनावे भी नहीं आवत है। अब अपने घरे रहत रहन तो पढ़ाई लिखाई में ही ध्यान ज्यादा देत रहन, खाना पीना में ध्यान ही नहीं देत रहन। अब ले जाइत है खाना, पता नहीं कैसे बना है, कैसे नहीं बना है। अब जाइत है, देखित है। लियो सासू अम्मा, लियो, तुम्हरे सबके खातिर खाना बनाए लाएन है, दाल बनाए है, तरीदार सब्जी बनाए है, अब भात है, रोटी है, लियो खाई लियो सब जने। बताओ ले हल, इतना देर लग गया खाना बनावे में है? कितना देर से हम हियाँ रास्ता तोहर देखित है कि अब लावत ही, अब लावत ही, अब लावत ही। मने इतना देर बाद खाना बनइबे तो कैसे चली? अरे सासू अम्मा, पहले चक्कर तुम्हरे घर बनाएन है ना, तब दिक्कत आइ गवा, सामान हमार कुछ मिलते नहीं रहे ढंग से, तब तनी भर टाइम लग गवा। लेकिन सासू अम्मा, संझा से बनइबे, कल से बनइबे तो एकदम फास्ट बनइबे, फास्ट। हे सासू अम्मा, टेस्ट करा तो कौन में बना बाटे, नीक बना होई तब्बे खाबे, नहीं तो खाबे ना। हे जेठानी जी, अब का पता नहीं स्वाद बना है कि नहीं बना, लेकिन आज एडजस्ट कर लियो, कल से हम टेस्ट करके बनइबे। नाम, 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 नाम। थु, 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 थु। ई का हो रे? सासू अम्मा, मने दलिया मइहाँ नोनवा नहीं बाटे, सब्जी में नोनवा ठोक के डाले ही और तेल मिर्चा ज्यादा डाले ही। ई का हो सासू अम्मा, मने एक ढंग नहीं खाना पीना बनावे का? हे सासू अम्मा, अब अपने जान के हम सब कुछ फिटे फिट डाले न है, ज्यादा तो नहीं कुछ डाले रहन। और दलिया में लागत है भुलाए गए होई नोनवा डाले कहीं है। ला, अब्बे ले आइत है सासू अम्मा, अब्बे ले आइत है, नोनवा तनी भर डाल लियो दलिया मइहाँ। जेठानी जी, तोहरे खातिर भी ले आइत है दलिया। अच्छा, तो तू हमका सबका सिखाइबो आए कि कौन में दाल बनत है, कौन में सब्जी बनत है, कितना नून होए चाही, कितना मिर्चा होए चाही, कितना तेल होए चाही। ज्यादा हमका ना पाठ ना पढ़ाओ, समझी कि नहीं? हम तो सासू अम्मा पहलवे कहन रहा, ना तो कौनो काम के ही, ना कौनो काज के ही, बस दुश्मन अनाज के ही, दुश्मन अनाज के। जौन मनई के यहाँ खाना ढंग से नहीं बना के आवता है, वो घर गृहस्थी कौन में चलाई, हैं? घर द्वार कौन में संभारी? हाँ, अभी तो रोटी सब्जी दाल रोटी नहीं बनाए पावती हैं। हाँ, पता नहीं है कि घर वाले का सिखाइन है, का महतारी बाप सिखाई दीन है। हाँ, ये तो हमरे देवर के ऊपर आई पड़ गई, जिंदगी खराब होइ गई उनके तो। हे जेठानी जी, ऐसे काहे बोलत ही तुम? हैं? ऐसे काहे बोलत ही? अब धीरे धीरे सीख जाबे। अब हम पढ़ाई लिखाई में ध्यान दियत रहन ना, तो खाना पीना कमे बनावत रहन। का बोलत है, हम कलेक्टर बनबे रहन ना, तो ओकर पढ़ाई लिखाई करत रहन। यही पर हम खाना पीना में ज्यादा ध्यान नहीं दिहन। खाना पीना हमरी अम्मा बनौती रही, अम्मा। वाह रे बिटिया वाह, मने अम्मा के हाथों के खावत रही, तू का काम काज नहीं आवत है, और हम सब कौन में काम काज करेबे तू से? हैं? खाना पीना के बनाई? हमेशा हमार बड़की पतोह बनाई कि तू कब बनइबो? अरे सासू अम्मा, एक दो बार बनइबे, सीख जाबे सासू अम्मा। ऐसे काहे बोलती है? हम सीख जाबे। हाँ, कौनो काम बड़ा छोट नहीं होता है, बस तनी भर ध्यान दिए पड़ता है, ओकरे बाद सब काम हो जाता है। हलो पकड़ो अपन खाना पीना और हमरे सबसे दूर राखियो, समझे कि नहीं? बढ़िया एक खाना पीना लेके आए हैं। हम सब बहिरे होटल पर खाई लेबे, इतना बेकार खाना खाए से अच्छा ना हम सब जाई बहिरे होटल पर खाई ली। चल रे पतोहिया चल, आज हम तुका खवाइत है बढ़िया ढाबा से खाना, बढ़िया तंदूरी रोटी और का बोलत है दाल मखनी, मटर पनीर के सब्जी, बढ़िया बढ़िया आइटम चल खवाइत है तैका। हाँ, ई गंदा मंदा खाना खाए के जरूरत नहीं बाटे, न नून न तेल मिर्चा इतना भरे ही अम्मा, कुछ टेस्टे नहीं आवत है। जान परत है अलुइया उबाले के लिए ऐसा है, और दलिया जान परत है तड़के नहीं मारा है, पता नहीं कौन बनावती है, कत्थू करम लायक नहीं बनाई है। हाँ हाँ सासू अम्मा चलो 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 सासू अम्मा चलो, आज तो बढ़िया बढ़िया आइटम खाए के मिली। हाँ, होटल में खावा जी, होटल पे ही है, और कल अपने आप बनवाई लिया जी खाना, एकरे हाथी के कुछ नहीं खाए जरूरत है। हाँ, पता नहीं कौन बनावती है, ना स्वाद ना वाद, बस बनाए धई दिहिस। हाँ, नून मिर्चा तेल भी बर्बाद करिस, चाउर अलग बर्बाद करिस, आटा अलग बर्बाद करिस, कुल मारिस रच डारिस रच। अपने तरफ से हम कितना कोशिश करीत है कि हमारी सास हमसे खुश रहे, हमारी जेठानी हमसे खुश रहे, लेकिन भगवान कुछ ना कुछ गड़बड़ कई दिया था कि हमारी सास हमसे झगड़ा कई के भाग गई, हमसे दूर चली गई और हमारी जेठानी हमसे दूर चली गई। बताओ ले, पता नहीं का गड़बड़ हो जाता है भगवान, का गड़बड़ हो गवा दादा। आय, हमरी भौजी हियाँ खड़ी रोवत हिन, का होइगा हमरी भौजी कहियाँ? ला पूछी ता। अरे छोटकी भौजी, का होइगा? मने काहे के रोतू है? का होइगा, बताओ हमका। ए बच्ची, ए बच्ची, देखा हो, अब नीक नहीं बना हमसे खाना, दाल में यहाँ नमक ना छोड़ पाए, पता नहीं पड़ा, और सब्जी में यहाँ नून, तेल, मिर्चा जब सब ज्यादा होई गवा, यही पाई सासू अम्मा लड़के चली गई और जेठानी जी लड़के चली गई हमसे कि तोरे हाथ के बना आज के बाद खाना ना खाबे, और का बोलते हैं ना तोरे हाथ के चाह पानी पीबे। हाँ, हम सब होटल पे खाई लेबे या खुद बनाए के खाई लेबे, और तू का रसोई में कौनो जरूरत नहीं बाटे। अतना बात हमका सुनाई नहीं दादा, कहाँ जाई? अरे भौजी, तुम फिकर ना करो, ये सब समझ लेना कुत्ता के दुम है और कब्बो सीधा नहीं हो सकती हैं, नहीं खाती ना खाए, कौनो बात नहीं। ये भौजी हमका दियो, हम खाई आराम से बैठ के। हाँ, हमारी प्यारी प्यारी भौजी बनाई है तो हमका खावे जरूर। लिया बच्ची लिया, तुम टेस्ट करके देखा कौन बना है। अब बच्ची हम ठीक नहीं बनाए पाई तो है, अब रोज रोज बनाईतन तो आदत पड़ जात, सीख जातन तो अपने आप बनाए लिया करतन। अब बच्ची तुम ही बताओ कौन बना है। नाम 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 नाम। हे भौजी, हमें तो कुछ गड़बड़ नहीं जान पड़ता हमका तो। आय, ये कैसे अम्मा हमारी छोड़ के चली गई? हमका तो कुछ समझ नहीं आवत है। आय? अरे बच्ची, दलिया खाई के देखियो, अम्मा कहती ननवा नहीं है, और सब्जी में कहती नून मिर्चा तेल ज्यादा भरा है। अरे भौजी, बस ननवा कम रहा दलिया में है, बाकी तो सब ठीक है दिखाई पड़ता हमका तो। पता नहीं अम्मा कौन में कह दिन कि अम्मा ई ना है, अम्मा ई ना है। बताओ लिहन, हम जानी हमारी सासू अम्मा हमका मोहाए लगी है, मोहाए, लेकिन बताओ जितना दिन पर दिन बीतता है अंदर अंदर उनके षड्यंत्र रचा थी, षड्यंत्र। हाँ, कि कवन में अपने पतोह का तंग करी, कवन में अपने पतोहिया का दुखी करी। बताओ लिहन। अरे भौजी, रोवे के कौनो जरूरत नहीं बाटे, देखो अपने आप सब सुधर जाइए। हाँ, धीरे धीरे सब सेटल हो जाए, टेंशन ना लियो भौजी, टेंशन ना लियो। का करी बच्ची, रोई ना तो अपने मनसेधू के कारण चुप हन, नहीं तो हमहू बोल देतन, लेकिन मनसेधू के कारण चुप हन कि हमरे मनसेधू आए पाल पोस के बड़ा करीन ही। आए बताओ, बड़की अम्मा होई के हमरे मनसेधू का पाल पोस के बड़ा करीन, इतना बड़ा एहसान करीन, खवाइन पियाइन, रोटी कपड़ा मकान सब दिहिन। बताओ लिहल, हमरी मलकिनिया कतना उदास ही। अम्मा जे ही ना, बड़की अम्मा हमरी, वो देख के जरती सुलगती हैं। का करी भइया, का करी, बहुत कचाइ गेन हम तो। हाँ, नहीं तो अब बताओ का करी, अपने मलकिन के कैसे खुश रखी? हमरे मलकिन के सपना रहा और इनके बप्पा के सपना रहा कि यार कलेक्टर बने, कलेक्टर। अब बताओ कलेक्टर कवन में बनाई? दिहाड़ी मजदूर करे वाला मनई होई, हैं? 400-500 रुपया दिहाड़ी कमाइत है, 200, 250, 300 का साग सब्जी आ जाता है। कवन में बनाई इनका कलेक्टर, कवन में बनाई, समझे नहीं आवत है। मलकिन, ओ मलकिन। अरे तुम आइ गयो तुम, का बात है बताओ तो। हे मलकिन, हम सब जान गए हैं। देखो हमरी अम्मा तुमका तंग करती ही ना, और हमरी भौजी तुमका तंग करती ही ना। ऐसा है ना मलकिन, अब हियाँ एक पल भी नहीं रहा जाई। हाँ, चलो हमरे साथ है, और का बोलत है, आपन जवन है अलग दुनिया बसावा जाई, छपरा उपरा कहूँ छाइ के रह लिया जाई, और नून रोटी खाए के गुजर बसर कइ लिया जाई। लेकिन तोका हम ना अब कलेक्टर बनाए के तब छोड़ब। हाँ, चाहे हमार मूड़े के बार बिकाए जाए, चाहे हम, का बोलत है, और पातर दुबर होइ जाई, चाहे जितना मर्जी हमका दिन रात मेहनत करे के पड़े, लेकिन तोहार सपना हम पूर करबे। हाँ, कलेक्टर तुम्हें बने के पड़ी, बस कलेक्टर। हे भैया, ई तू का कहत हो? मने घर दुआर छोड़ के चला जाबो, अपने बहिनी का छोड़ के चला जाबो? अरे बहिनी, ऐसन बात नहीं बाटे। देखो, वो बात ऐसा है ना, अब देखो तुम्हरे सामने ही एक सपना रहा कि कलेक्टर बन जाई, इनके बप्पा सपना रहा कलेक्टर बन जाई, और हियाँ ऐसे हाल रही तो हमरी मेहरारू कौन में कलेक्टर बनी? हैं? यही पाए ऐसा है ना, कुछ दिन खरती हम, का बोलत है, कहूँ अलगे छपरा उपरा छाई के रह लियाबे। लेकिन बहिनी, तू से रोज मिलबे, टेंशन काहे लेती है? तुम कॉलेज जायू तो हमसे मिलके जायू, ठीक है कि नहीं? बाकी हमहू तुसे मिले आवा करबे, लेकिन तू टेंशन न लियो। अब तुम्हरी भौजी कलेक्टर बनी है, तब ही घर में यहाँ कदम रखी है, ठीक कही थे कि नहीं? हे भैया, जौन तू करबो ठीके करबो, तुम घर के बड़ा बड़कवा भैया हो, हैं? आज तक तुमसे कबो गलत शब्द नहीं बोले, न कबो तुसे ऊंची आवाज में बात करन, न तो तोहार भैया कबो बात काटन। बड़ा बड़कवा तुम हो, तुम जौन फैसला लिहो है, बिल्कुल सही लिहो होबो। ठीक है बहिनी, हम लइके जाइत अपने मलकिनी के यहाँ, और सब बताई दिहु जब अइहें, कहूँ गए हैं ना, अइहें तो बताई दिहु कि चला गए घर दुआर छोड़ के, जौन चीज तू सब चाहत रही ना, वो पूर होइगा, पूर। हाँ, अपने मलकिन के हम लइके जाइत है, और जहिया कलेक्टर बन जाई ना, वही दिन मिलबे बस। ठीक है भैया, ठीक है, आपन ध्यान रख्यो, कौनो चीज के जरूरत पड़ी तो हमसे बतायो, हम लाई के दे देब तुमका, ठीक है? चल रे मलकिन, चल, आपन दुनिया बसावा जाए और दुनिया के दिखाई दिया जाए, हाँ, कि हमहू सब कुछ कम नहीं बाटेन। हाँ, तू का कलेक्टर बनाए के तब छोड़ब। बताओ लिहाल, हमका कतना उदास होइत है कि हमरे भैया भौजी छोड़ के चला गए घर दुआर। हाँ, नहीं तो। आए, यहाँ बैठी खाना खाते ही। हे सासू अम्मा, जौन खनवा हम सब बहाए गए ना, वह तुम्हरी बिटिया देखा कौन में चाट चाट के खाते ही। आज तोहरे सबके खरती ना, हमरे भौजी, हमरे भैया घर दुआर छोड़ के चला गए हैं, समझी कि नहीं? का कहियो कि हमारे बेटवा चला गया घर दुआर छोड़ के, पतोहिया चली गई घर दुआर छोड़ के? हाँ, हाँ, छोड़ के चले गए सब कुछ, समझे कि नहीं? पर तोहरे सबके कारण हमरे भैया हमसे जुदा होइ गए और हमरी नईकी भौजी हमसे जुदा होइ गई। हे सासू अम्मा, इससे ज्यादा बड़ी खुशखबरी का हुई? आय, जौन हम चाल चलन ना, वो चाल में यहाँ पूर होइ गन पूर। हम कहे ना कि खाना के ड्रामा में यहाँ कुछ ना कुछ बवाल करो, तब्बे घर से निकली हैं। बहुत बढ़िया भवा, हम तो कही थे चला गए घर दुआर छोड़ के। सही बात कही रे पतोहिया, सही बात कही। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, हमका तो इतना खुशी होते कि कैसे बताई तू का। हाँ, सांपो मर गवा, लठियो ना टूट। वाह रे दुनिया, वाह रे दुनिया। बताओ लिहन, हमरी भैया चला गए, हमरी भौजी चली गई नईकी वाली, और ये सब देखो कौन में खुश होता है। अरे सासू अम्मा, तोहरे बरवा में है ना, जुआ बहुत पड़ गए हैं। हाँ, लाओ हेर दीते हैं बढ़िया से, ठीक है? अरे हेर दे पतोहिया, हेर दे। अब धूप सेकित है बैठ के, घाम वाम सेकित है, अब वही लागे जो हेर दे। एक तो उज्जर उज्जर बार है, करिया करिया जुआ तो जल्दी मिल जात होई है, ठीक कही थे कि नहीं? अरे सासू अम्मा, ये तो बात सही बात है, उज्जर उज्जर तोहर बरवा है ना, तो जुआ बहुत जल्दी दिखाई पड़ जाता है, करिया करिया जुआ होता है, जो तो दूरी से लौकत बात है। मचियाई बैठी है सासू तो बउहर से, सासू तो बउहर से, रज करई बउहर से, रज करई हो। अंगना में बैठी गोतिनिया निहुरी पौआ लागौ हो। वाह रे पतोहिया वाह, बड़ा गजब के गीत सुनायो, जियरे हमार पसंद है गवा। हे पतोहिया, अब तुहू लड़के बच्चे कैले और बेटवा अटवा कौनो होई जाए तो सोहर वोहर गवाई बढ़िया धूमधाम से, ठीक कही थे कि नहीं? अरे सासू अम्मा, तो अभी तो शादी का एक साल बीत है, एक साल एंजॉय कर लिए तो तब लड़के बच्चे सोचा जाई, प्लान करा जाई। काहे का मने पतोहिया, मने कई ले लड़का बच्चा, आजकल तो जरूरी है, शादी हो जाए जुड़ता लड़का बच्चा कई लियो, बाकी दूसर के जन प्लानिंग है वो 3-4 साल बाद के बाद सोचो, पहला तो कई ले चाहिए जुड़ता है। हाँ। हाँ, ठीक है सासू अम्मा, जब कहतू है तो कई ले जे, कौनो बात नहीं। हे हे मलकिन, हे मलकिन, हे अम्मा, हमार बात सुनो। आय, ई का होइगा? मने इतना काहे हाफत हाफत आवत हो? मने गोंडा से कचहरी से छुट्टी होइगा का? हाँ, हाँ बेटवा, का होइगा बच्चा? मने इतना हाफत हाफत चला आवत हो? मने छुट्टी होइगा तोहर, का होइगा बताओ तो? हे अम्मा, हे अम्मा, हे मलकिन, बात ऐसा है ना, गोंडा में जानती हो कचहरी में यहाँ हम नौकरी करीत है, वहाँ केहू से रिश्वत ले लिहा ना, तो कंप्लेंट कर दिस पुलिस थाना में यहाँ। अब बताओ, ओके जौन घर का रजिस्ट्री रहा, ओके दिक्कत रहा तो हम कहन काम करवाई देबे, पैसा लागी, तब रिश्वत लियत हम पकड़ा गए, हमार कंप्लेंट कर दिहिन, अब पुलिस हमरे पीछे पड़ी है, पीछे। हाय रे मोरी मैया रे मैया, मने पुलिस दरोगा तोरे पीछे पड़ी है, अब तुमका जेल में डाल दीहैं। अरे दादा रे दादा, आज तक हमरे खानदान में कौनो जेल के मुंह नहीं देखिस। ए बच्चा, तुम मुंह दिखाइबो हो का? अरे अम्मा, हमका का पता रहा, उ सार कंप्लेंट कइ दी, जाए के थाना में यहाँ एफआईआर दर्ज कइ दी। हमरे पीछे लगी है पुलिस, चार दरोगा लगे हैं पीछे। अब हमका ले जइहैं थाना में यहाँ, मरिहैं कुटिहैं और 3 साल के सजा होइ जाई। अरे अब का होई बताओ तो, कैसे छुड़ाइबे तोहका, पैसा कौड़ी कहाँ से आई इतना? अब हम का जानी कैसे होई कैसे ना होई। भागने की तुम कोशिश मत करना, पुलिस ने तुमको चारों तरफ से घेर लिया है। वाह देखो, पुलिस चारों तरफ से घेर लिहिन ही, आ तुका गिरफ्तार करे आवत है, आ तुका थाना बंद कर दी, हम अकेले कैसे रहबे तोहरे बिना? अच्छा, तो इधर छुपा है? तुझको तो कितने दिन से ढूंढ रहा था और आज तुम हाथ में आया हो। बच्चू, किसी ने कंप्लेंट नहीं लिखाई ना, लेकिन अब तुमको हम पकड़ गए ना, और थाना में ले जाके ऐसी कुटाई करूंगा, ऐसी कुटाई करूंगा कि तुम्हारी सात पुश्तें याद करेंगी। अरे साहेब, साहेब हो साहेब, हमका माफ कर दो साहेब, गलती होइगा हमसे साहेब, आइंदा कबो केहू से रिश्वत ना लेबे साहेब, रिश्वत ना लेबे। साले नहीं के, पहले रिश्वत लेते हो, उसके बाद माफी मांगते हो, ऐसे थोड़ी सुधरोगे तुम, हैं? सरकारी मुलाजिम होके, हैं, गरीबों का पैसा लूटते हो, हैं? साले तेरे को थाना में ले जाके ना चूतर पे चार डंडा ठोकूंगा, उसके बाद तेरे को अकिल ठिकाने आएगी। हाँ, बर्फ की सिल्ली होती है ना, बर्फ की सिल्ली में लिटा के नंगा करके वो चूतर पे डंडा ठोकूंगा तेरे, समझा कि नहीं? चल मेरे साथ थाना में, यहाँ एफआईआर दर्ज हुआ है और थाना में चलना पड़ेगा, तेरी हड्डी पसली एक करूंगा, तोड़ूंगा अच्छे से। हे साहेब, साहेब हमका छोड़ दे, हमसे गलती होइगा साहेब, हमका थाना वाना ना लेके जाओ, हमार बहुत बदनामी होइ जाई, हमरे मलकिन के बदनामी, हमरे महतारी की बदनामी, हमरे घर के बदनामी होइ जाई साहेब, ऐसे न करो हमरे साथे। चल थाने चल, तेरे को तो घड़ीस के लेके जाऊंगा, घड़ीस के। हाँ, कैसे नहीं चलेगा तू थाने में, तेरी अच्छे से कुटाई करूंगा, कुटाई। हे साहेब, साहेब हमरे मालिक के छोड़ दियो, छोड़ दियो, गलती होइ गई इनसे। हाँ, हाँ साहेब, हमरे बच्चवा का छोड़ दियो, हमरे बेटवा का, एके कौनो गलती नहीं बाटे, अनजाने में यहाँ भूल चूक होइगा, माफ कर दियो। देखो माता जी, ई गलती भूल चूक के नहीं भवा है, समझे कि नहीं? हाँ, ये रिश्वत लियत रहे और इनका जौन है ना, अब इनको ले जाके कुटाई करूंगा, नौकरी अलग जाएगी और जेहल अलग जाएंगे ये, 3 साल की सजा होगी कम से कम। हो साहेब, छोड़ दो हमका साहेब। चल थाने, तब तेरे को बताता हूँ, छोड़ दो, छोड़ दो। बताओ ले, हमरे बेटवा का ले जाते हैं पुलिस दरोगा पकड़ के, थाना में यहाँ बंद करी है। छोड़ दो दरोगा साहब, छोड़ दो, हमरे बेटवा का छोड़ दियो। बहुत सही, बहुत सही, तोरे सबके साथे जौन भवा ना, बहुत सही भवा। हाँ, जैसी करनी वैसी भरनी। ई तू काव कहत हू नंदरानी? मने तुमरे तो भैया हुए, हमरे तो चलो आदमी हुए, और बूढ़ा के लड़का हुए, तुमरे तो भैया हुए। ए भौजी, ज्यादा भोली भानी ना बना। हाँ, एक जने का घर से भगाई दियो रहे, उन्हू तो हमरे भैया रहे, भले सौतियल भाई रहे, लेकिन हुआ तो भैया उन्हू। अब बताओ ले, जैसे तू सब करे ना उनके सबके साथे, वैसे तोरे सबके साथे बीतत है। अब तोहे सबका पता लागी। हाँ, जब भैया चक्की पिसिहैं जेल में यहाँ, 3 साल के सजा होई ना, तब पता लागी। हम्मे अपने गलती के पछतावा होई गवा, पछतावा होई गवा। ए नंदरानी, कुछ भी कह के हमरे मनसेधु का बचाई लियो, केकरे सहारा जीत है। हमरे मनसेधु जेल में चला जइहैं तो हम अकेले का करबे? हमहू का अपने गलती के पछतावा होई गवा। बताओ लिहल, जौन बेटवा हमका कमाई कमाई दियत रहे, वही का हम घर से भगवाए दिहन, और दूसर बेटवा हमार रिश्वत लियत रहे, उ जेल चला गवा। अरे दादा रे दादा, हमार तो परिवार पूरा बिछड़ गवा। देखा भौजी, तुमका अपने गलती के पछतावा होई गा ना, तो ठीक है। हे भौजी, हम तुम्हार मदद कइ सकित है। ऊ कैसे बच्ची? मने हमरे लगे तो इतना पैसा नहीं बाटे कि जाबे इनके बेल कराए के इनका छोड़ा लेबे। हे भौजी, बात ऐसा नहीं ना। देखा वो, अब छोटकी भौजी का गए कितना दिन होइ गवा, 6 महीने से ऊपर बीत गवा है। और का बोलत है ना, वो पेपर वेपर दिहिन ना, तो वो कलेक्टर बन गइन ही। और जानत ही हो, अब बहुत बड़ा पोस्ट पे ही, कलेक्टर के पोस्ट पे ही हैं। का कहे तुम? का बोलत है, तुम्हारी छोटकी भौजी कलेक्टर बन गई? और का भौजी, कलेक्टर बन गइन ही, हमसे बात हुआ करत है। और कलेक्टर बन गइन ही, और का बोलत है ना, उनका इतना पहुँच है कि बड़े बड़े मिनिस्टर उनके लगे आवत है, मिलत है, बिना उनके हाजिरी के बिना कुछ काम नहीं होत है। हुआँ का बोलत है, सिटी में यहाँ, समझी कि नहीं? हाँ, बाकी जवन है, अगर जाबो उनके लगे, हाथ गोड़ जोड़बो छोटकी भौजी के लगे, तो जरूर निकल अइहैं भैया जहल से 1 मिनट के अंदर। हाय रे मोरी मैया रे मैया, बताओ ले हाल, कलेक्टर के इतना पहुँच हुआ है कि जुरते फोन घुमइहैं, जुरते हमरे मनसेधू घरे आ जइहैं, अतना पहुँच। हाँ, हाँ भौजी, हाँ, अतने पहुँच हुवत है। तुम चला उनके लगे, हाथ गोड़ जोड़बो, तब का बोलत है, छोड़इहैं भैया कइहाँ, नहीं तो भैया कटिहैं 3 साल के जहल। हे, हे, चल, चल, चला जाए, चल हमहू गोड़ हाथ जोड़ लेबै अपने छोटकी पतोहिया के लगे। हाँ, भले हम का बोलत है, बूढ़ पुरानी होई गए, लेकिन अपने पतोहिया के हाथ गोड़ जोड़ लेबै। चल, चल रे, चल, चल पतोहिया, चल, माफी मांगा जाए, माफी। सही बात कहत ही सासू अम्मा, अब हमार सबके ना माफी मांगे के समय आइ गवा है छोटकी से। बहुत पछतावा हुवत हमका तो, बताओ लिहान, अब घर से भगाए उनका सबका, हमरे पति के होई गए गिरफ्तार। अब चला माफी मांगा जाए, हाथ गोड़ जोड़ा जाए, दया आई जाए तो हमरे पति का छोड़ाई दीहैं। हाँ, छोटकी के। हे बच्ची, चलो लई चलो अपने छोटकी भौजी के लगे, माफी मांगा जाए, माफी। हाँ, हाँ, ठीक है भौजी, लई चली तो है। अरे बिटिया, तू कहाँ ले आई है, बताओ तो, इतना बड़ा महल केकर हुई? हे अम्मा, ई कलेक्टर के बंगला हुआ, कलेक्टर के बंगला। छोटा मोटा बात थोड़ी होत है अम्मा रे, कलेक्टर के बंगला हुआ, समझी कि नहीं? भवानी परे, इतना बड़ा बंगला कलेक्टर के? मने तुम्हार कहे के मतलब ई हमरे बेटवा बनवारी के मलकिन इतना बड़े बंगला में रहती हैं? हे अम्मा, कलेक्टर के पढ़ाई ऐसे नहीं हो जाता है, बहुत मेहनत करे के पड़ता है, बहुत पढ़े के पड़ता है, समझी कि नहीं? और जौन छोटकी भौजी है ना, पढ़े लिखे में बहुत होशियार रहीन, और पढ़े लिख के बढ़िया कलेक्टर बन गईन, तो ये बंगला जौन है सरकार दिया था, सरकार। बताओ लिहा, छोटकी इतना अमीर बन गई। बताओ, हम तो सोचे ना कि गवार ही गवार, और लेकिन पढ़ाई लिखाई कइ के इतना बड़ा कलेक्टर के पोस्ट पाए गए। अरे कौन हो तुम लोग, यहाँ पे घुसे चले आ रहे हो, बताओ तो? बात ऐसा है ना, हमने कलेक्टर से मिलना है, पूजा जी से। अच्छा अच्छा, मैडम से मिलना है आपको। कोई बात नहीं, आप अपॉइंटमेंट लेके आए हो कि नहीं? ये अपॉइंटमेंट का होत है बिटिया? अरे अम्मा, अपॉइंटमेंट ये होत है कि मने मिले से पहले ना 2 दिन पहले खबर जनावे के पड़त है कि कोई इनसे मिले आवत है, तो उनके खातिर टाइम निकाले के पड़त है। और कलेक्टर के पास इतना टाइम नहीं रहत है कि सबसे मिले, समझी कि नहीं? इसलिए अपॉइंटमेंट लेके आवे के पड़त है। बताओ लिहा, मने मिले खातिर भी टाइम चाहिए। हे दादा रे दादा, मने इतना बड़ा पोस्ट। देखो बात ऐसी है ना, ये इनकी सासू माँ जी हैं, वो उनकी जेठानी जी हैं और मैं हूँ उनकी ननद, हम उनके रिश्तेदार हैं। तो आप कृपया उनको जाके बताइए कि इनके रिश्तेदार मिलने आए हैं और तुरंत फौरन बाहर आएंगी मैडम जी, ठीक है? अच्छा अच्छा ठीक है, जाती हूँ, बोलती हूँ, ठीक है। देखा तो सासू अम्मा, अब का बोलत है, नौकर चाकर सब रख लिहिन ही। हाँ, इतना बड़ा पोस्ट होत है दादा कलेक्टर का है। अब आई हैं, का बोलत है भौजी, ठीक है, अब बात कइ लिहो कि भैया गिरफ्तार हो गए हैं, उनका छोड़वा का है। अरे आप लोग हियाँ कैसे? सासू माँ नमस्ते, सासू माँ और जेठानी जी नमस्ते। अरे बाप रे बाप, हमरी देवरानी के साथे पुलिस दरोगा सब आगे पीछे घूमत हैं। कितना बड़ी पोस्ट पाइन, कलेक्टर के पोस्ट इतना बड़ी होती है। हमसे तो बहुत बड़ा गलती होइ गा रहा। हे देवरानी जी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ा गलती होइ गा रहा। तुका हम समझ नहीं पाएन, तुका हम उल्टा सीधा बोलन, हमका माफ कइ दियो, माफ। हमसे बहुत बड़ा गलती होइ गा रहा, हम अपने गलती का पछतावा करीत है। हाँ, हाँ बिटिया, हमहू से बहुत बड़ा गलती होइ गा रहा पतोहिया, बहुत बड़ा गलती होइ गा रहा। हमका नहीं पता है कि एक ना एक दिन हमहू सबका ई सबक मिली। अरे दीदी जी, अरे जेठानी जी, तुम ई हाथ काहे जोड़त हो हमरे आगे? ई गलत बात है, हाथ नीचे करो, नीचे करो। मने तू सब हमरे दर्जा में इतना ऊंचा हो, हमरी जेठानी जी हो, हमरे तोहे गोड़ छुए के चाही, और तुम हमरे आगे हाथ जोड़ के खड़ी हो। ए सासू अम्मा, तुम हाथ नीचे करो, काहे हाथ जोड़ के खड़ी हो? पहिले बोलो कि माफ कइ दियो, तब हाथ हटइबे, हाँ, नहीं तो हाथ जोड़ के खड़ी रहबे। हमका माफ कइ दियो, हमरे पति का पुलिस उठाई के लई गई, जेल में बंद है, जेल में बंद। का कहियो, जेल में बंद है? आ जेठ जी हमरे जेल में बंद है, ई कैसे होई गवा? अरे बिटिया का बताई, का बोलत है, रिश्वत लिए पकड़ा गए, जेल में बंद होई गए। हुआँ का बोलत है, मलकापुर कोतवाली में बंद है जेल में, ओका छोड़ाई लियो हमरे बेटवा का, नहीं तो 3 साल के सजा होई जाई। देखो ऐसा है ना, आप लोग चिंता न करो, अभी हम फोन लगाइत है, तुरंत छोड़ दिहैं, ठीक है? सुनो इंस्पेक्टर साहब, ऐसा है ना, मलकापुर कोतवाली में तुरंत फोन लगाइए और उनको बोल दीजिए, जिनको तुम गिरफ्तार करे हो ना, वो मेरे ही जेठ जी हैं और उनको फौरन छोड़ा जाए और जैसे ही बैठा के लेके गए हैं गाड़ी में, वैसे ही घर पे छोड़ने के आए, ठीक है? अगर बात नहीं सुनेंगे ना, तो तुरंत मैं कमिश्नर का फोन लगाती हूँ, तुरंत, ठीक है? अभी फोन लगाइए जस्ट। अच्छा ठीक है मैडम जी, अभी अभी लगाता हूँ फोन, आप चिंता मत करो मैडम जी, अभी लगाता हूँ। देखो आप सबका टेंशन ले कौनो जरूरत नहीं बाटे, आ तुम्हारा अभी अभी जेठ जी घर पहुँच जइहैं और हाथ वाथ नीचे करो, हमरे आगे हाथ जोड़े कौनो जरूरत नहीं। हेलो, हेलो, मैं कलेक्टर साहब के घर से बोल रहा हूँ। जिसको आप लोग गिरफ्तार करे हो ना तुरंत अभी, और उसको क्या बोलते हैं, रिश्वत के चक्कर में गिरफ्तार करे हो ना, मैडम का हुक्म आया है कि तुरंत छोड़ दिया जाए और जैसे ही पकड़ के लाए थे गाड़ी में बैठा के, वैसे ही गाड़ी में बैठा के घर पे छोड़े जाए, ठीक है? तुरंत मैडम का हुक्म माना जाए, ठीक है? हाँ इंस्पेक्टर साहब, बात हो गई? हाँ जी मैडम जी, बात हो गई है, तुरंत छोड़ने जा रहे हैं घर पर, ठीक है? आप चिंता मत करिए मैडम जी, अभी 5 मिनट के अंदर घर पे पहुंच जाएंगे। चलो, बहुत अच्छा हुआ। देखो, आप लोग का चिंता करे कौनो जरूरत नहीं है, 5 मिनट के अंदर अभी जेठ जी घर पहुंच जइहैं, ठीक है? आप लोग टेंशन ना लियो, ठीक है? हे देवरानी जी, तोहार कैसे उपकार हम भूलब, कैसे उपकार भूलब? हमसे बहुत बड़ा गलती होइ गा रहा, बहुत बड़ा भूल होइ गा रहा, जो तोहार हम अपमान करेन, अपमान। अरे नहीं, ऐसे नहीं बोला जाता जेठानी जी, तुम हमरे दर्जा मा ऊंचा हो, हाँ, और तुम हमरे सामने ऐसे बोलबो तो हमका शर्मिंदगी महसूस होता है। देखियो, तू सब तो इनका ठोकर मार के भगाए दिहु रहा घर से, हैं? और ये देखो, इतना बड़ी पोस्ट पर बन गई है, लेकिन अभी नीची हिन। हाँ, तुम्हरे सबके सामने इतना बड़े अफसर खड़ी हैं, तब्बो देखो तुम्हरे सामने मूड़ नीचे कई के बात करती हैं। भैया बाबू लोग, देखो, इंसान के कदर करना सीखो, अपने से बड़ा की इज्जत करो और सबका सम्मान करो, महिला का सम्मान करो। ठीक कही थे कि नहीं? कोई इंसान बड़ा छोटा ना समझो, अपना बराबर समझो। बाकी उम्मीद करी थे ई वीडियो सबका अच्छा लगा होई। अच्छा लगा होई ना तो एक लाइक जरूर करो और लाइक के जगह नीचे लाल बटन जौन है ना सब्सक्राइब वाला, वो सब्सक्राइब वाला बटन जरूर दबाए के जाओ, ठीक है? और लाइक दबाए के जाओ, सब्सक्राइब का बटन दबाए के जाओ और कमेंट करके जाओ। फिर मिला जी अगली स्टोरी में, अगली वीडियो में, हाँ। तब तक के लिए बाय बाय। और भैया बाबू लोग, आप लोग वीडियो देख के चला जाता हो ना, सब्सक्राइब नहीं कराता हो, हमहू कही दीता है भैया, नीचे लाल बटन जौन है ना, सब्सक्राइब का बटन दबाए जावा करो, जल्दी से 1 लाख सब्सक्राइबर हो जाए, बढ़िया से हमार बड़ी फैमिली हो जाए। ठीक है कि नहीं? सब्सक्राइब का बटन जरूर दबाए जाओ, नीचे जाबो ना, नीचे लाल बटन लिखा है सब्सक्राइब, ओका दबाए जाओ, ठीक है? और देखते रहो दीपक कार्टून चैनल। फिर मिला जी अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।